तो कौनो चीज कमी न हो पावे। भैया नमस्कार। अरे नेवतवा खाया भैया? हाँ, खा लिया भैया, एकदम। भोजन बढ़िया बना रहा। एकदम पनीर उनीर बहुत अच्छी बनी रही। कौनो दिक्कत नहीं? नहीं, बहुत अच्छा खाना बना। चला ठीक। भैया का लेहे है? अरे झोरा आटा ले। देखी। अरे झोरा आया, कपड़ा उपड़ा धरे। देखी तो सही। कहो भैया, खाबो के है? एक डब्बा पनीरो भरे है, इतनी पूड़ियो भरे है, आखिर कुल घरे खाबो के है, एका का करबे लइ जाए के? हैं? हया एकदम नीच दलिद्दर, जिंदगी में तोहका आँचे ना। हट! पति जात आवे, बहुत जोर से। देखाई जिन करा एक बार नेवता तोहका न दिए।